मानो तुम बहता पानी, ना मानो तो। अरे कमलेश भाई, जय राम। जय राम, जय राम, जय राम भाई। और हो डॉक्टर? और ठीक बा यार, कि बड़ा दुर्घटना घटी जाना। दुर्घटना घटी है? तो यार। का भा हो? हमरे यार ससुर खतम होइ गए। हाँ। बस ये गड़ी से मंगनी जाए चहकारी यार, जाना। ए डॉक्टर, देखा जबान जिन खाली करवाओ भाई, गाड़ी और मेहरारू दुइ चीज हम मंगनी नाई दे साहब। अरे यार, जरूरत बा भाई, तेल ओल हम भरवाए देब यार, गए तो हम तुरंत ही आए, चहकारी जात है यार। नाही भाई, ये तो हमार जान है, दुइ चीज हम दे न पाउब, झूठे नाई कहे, वार जिन खाली करवाओ डॉक्टर, हम दे न पाउब भाई। का यार कमलेश, आज गाड़ी छिनाई ना, मेहरारू थोड़ो मांग, गाड़ी मांगत है। वो तो सही है भैया, बताए ना, हम ना दे पाउब, जुबान जिन खाली करवाओ। जाए तो? हाँ भाई। अरे खंजाट आए यही गाड़ी मांगे। ए, कमलेश। अरे महाराज, का महाराज फराज जिन करा भाई। का भा बोलबे? का कहिए तो पैसा लेहे आ, हमारे 1000 के देख नाव नहीं लेता, जब आवत है तो 5 दिन, 4 दिन, 2 दिन देबा, कही देव भाई। अरे दे दे महाराज, बा ना हम पहले सुना, हम ले ही आई है पैसे, हमारे 1000 रुपया आप दे दे, आज 1.5 महीने होइ गया, ना तो गाड़ी छोड़ा, हम गाड़ी लेके चला जाबे। नाही, ऐसे जिन करा महाराज, हम गाड़ी लेके जा, तू रहे ते। अरे हम दे दे, हम कहाँ हम जाते हैं। अरे हम गाड़ी लेके ना, ना, तू पैसे हमार दे नहीं पउबे। हाँ? महाराज, ए, सुनो यार, ये हम गन आ रही, खड़ा रहे, हम देखत रहे, हमार पड़ोसी है, भले मैं गाड़ी नहीं दे। ए डॉक्टर साहब, हाँ। तोहार पड़ोसी हैं तो का कही जात है, ऐसे कही जात है? 1.5-1.5, 2-2 महीने होइ जाए, पैसा नहीं दे तो का कही गाड़ी मनई उनकर न ले? या तो 1000 रुपये दे हमार। अल्लाह हम देत है यार, लेके जा तू। दे दे हम 1000 रुपया, हाँ, अपन जा, अपन समझे। अल्लाह पकड़ा जा। यार, ठीक बा। अरे डॉक्टर, आप न रहा होत तो हमारी इज्जत चली जात। आप जौन बा हमारी इज्जत बचाए दिहे है, जान ला। कहाँ कहत रहा छोड़े, चला आप छोड़ दे वहीं, जाना। ससुरवारी हम जाबे, गड़िए वही मांगत रहे, अब तो फंसा है तू। अब हम गाड़ी लेके जात है तोहार, समझे? अब या तो 1000 रुपये जब देबा, चलता ही ससुरवारी गाड़ी लेके, 1000 रुपये लेके अउबे, अपन गाड़ी लेके आया, ठीक बा? बहुत चालाक है बच्चे तू, जात ही हम। अरे मोरी माई रे। हाँ। ये तो हम दोनों ओर फंसे यार। ना निवेदन के बचाई गाड़ी ना लिया, अब भजा है तू, अउबा यार। अरे डॉक्टर, तू यहीं बोला रहा राजू, तुम्हें हम हेरत हेरत आए हैं। कहत रहे? हमरे ससुरारी चला आया। अरे राजू, 15 दिन हो गए, लखत लखत हम कहे गड़िया लेके अब, अब ना आए कि है, हला ला 1000 रुपया। अरे यार, सुनो यार, बहुत गड़बड़ होई कमलेश। का गड़बड़ होई? अरे यार, वो हमरे ससुर मरा रहन, तेरहिए रही है, पैसे के इनके बड़ा साट रहा, गड़ी तोहार हम 20,000 में बेच नहीं आए, जाना? बेच दिया 20,000 में? तब यार, वो तेरही से रही किए भाई, अब वही लखत है, पैसों मिले तब तोहार गड़ी छोड़ाई, जाना? अरे राम रे, ये तो हम नेहरे के भय, नोहरे के भय, इससे अच्छा हम उन्हें 1000 रुपयो दे दे होए तब। ई कौन बारी मोरी माई रे, अब का करी हम? अरे यार कमलेश, तू घबरा जिन, हम तोहार गाड़ी 2 दिन लेके आवा कहीं, जा, है ना? चलो ठीक है। हाँ, जा।